खाँची भर गेदहरा लइ लइ पहुँच जइहें बिना बोलाए। होली, दीपावली, खिचड़ी, पंचमी, चाहे जौन त्योहार परि जाए, एक्को त्योहार नागा नाई जात है कि दूनो बहिन तीनों पहुँच न जाए। नाई कहिहैं, रोज जाके रहत है त्योहरवे करे, तो लो अकेले चली जाई। नौ नौ 10 10 ठो गेदहरा है, लइ लइ चल दिए हैं सब जनी। सुबेरवे से बनावत खियावत थक गएन हम। राम दे भइया बाबू लोग, कहे के नाई चाही लड़के हुए, लेकिन जान परे कुछ आँखी नाई देखे है, न जनी काव खियावत पहिरावत ही अपने अपने घरे। जब से आई जात है, तब से मामी ई दइ दियो, मामी ऊ दइ दियो, मामी एका बनाइ दियो, मामी ओका बनाइ दियो। कहित तो है कि घर दुआर एकदम से ही एक्को मिनट चिक्कन नाई रहत है। कहूँ कौनी ओर पानी गिराए रहिहैं, कहूँ जूठ छितराए रहिहैं, कहूँ कुछ करे रहिहैं, कहूँ कपड़वे फेंके रहिहैं निकारि के, मने घर एक्को मिनट चिक्कन नाई रहत है। का जनी कैसे घरा सम्हारत ही आपन लड़िका बच्चा। यहाँ आई जइहैं तो ई नाई है कि नहुआए धोवाए दिए, समय से कपड़ा लत्ता पहिराए दिए, समय से खाना पानी दइ दिए, खाए पी लिए लड़के। वही हमरे सिरे छोड़ दिहैं कुल लड़कन कहिया, जाओ मामी खनवा दियत ही, जाओ मामी पनिया दियत ही, जाओ मामी कपड़वा पहिरइहैं धोइहैं। अपना तीनों जनी माई धिया एक जगह ही बैठ जइहैं, उहै घर के बुराई, उहै घर के बुराई, और कुछ नाई बतुआए सकत ही। अब देखो भइया बहिनी लोग, तोहरे सब नाई जानत हो, तो जानत हो नंदियन के बुराई करत ही। लेकिन ये देख लियो, खाए पी लिहीं सब जनी, कुल गेदहरे खाए लीन है, उठ उठ चली गई हैं, एक ठो थरिया नाई धोई हैं एक्को जनी। यहाँ से लइके दुआरे तक के कुल बर्तन छितरान रहा, एक एक ठो बीन बीन लाग गोलियान है। बहार टारी कहिया कुल भइया चिक्कन कई के यह बर्तन माजे बैठी हैं। अब आप लोग तो जनते हो कि आज माता जी के विसर्जन करे के है। ललका दखिनहा कहे रही बड़की जीजी सौकेरन चले, जैसे गाँव से माता जी निकरिहैं, पीछे पीछे चल दिया जाई। हमें तो लागत है माता जी के विसर्जन होइ जाई और मेला में पहुँचू नाई पाइब हम। अरे बड़की जीजी, अबही तू बैठी बर्तन माजत हू दादा, चलक नाई है का मेलवा देखे? काव कही दखिनहा, जब कमवे नाई ओराई हमरे घरा के तो हम जाब कब? ये चार मनई नहीं, इतना काम होइ जात है तोहरे, अबही माज धोए के नाई ओरान। पता काटो नहीं के, चारे मनई खाना बनावे के रहा, सुबेरे से बनावत खियावत ही वहीं बझान है। अब बड़की जीजी काव कही, जब तोहरे चारे परिवार है, दुई परानी तोहरे है, बूढ़ा बुढ़ऊ हईन, बेटवा पतुआ कुल बम्बई हईन, बिटिया अपने घरे हईन। नंदियन के नाई हमरे जनतिउ कि कौनो त्योहार परत है तो पहुँच जाती ही। कलिए सजवे का पहुँच गई हैं गेदहरा लइ ले। अहि रे मरी मइया, ई कौनो त्योहार नाई छोड़त ही इनके सब जनी दादा। अबही बूढ़ा तोरे फोनवा लगाए रही कि चली आ बहिनी धनवा कटाई दियो, कहत रही अम्मा टाइमिये नाई है, हमरहू धान काटे का है। मेलवा करे के भा तो टाइम होइ गवा, पहुँच गई तीनों जनी। ई जान लियो दखिनहा कि चालाकी से आवत ही सब जनी मेलवा देखे। यहाँ चली आवत ही तो जिम्मेदारी से छुट्टी पाए रहत ही। घरे जो रहिहैं और लड़के मेला देखे जइहैं तो पैसा नाई लागी। यहाँ चली आवत ही तो हम कुल लड़कन का दियाइत है 100-50, बूढ़ा दियत ही 100-50, एको रुपया नाई लागत है। अपना तीनों जनी मेला करे के पैसा पावत ही। राम दे काव कही दखिनहा, जीव के नरक भय रहत है। यही खरती हम अपने नैहरे नाई जाए पाइत है। अब की सोचे रहन दशहरा के मेला करे जाब अपने अम्मा के यहाँ। उ का तोहरे सबसे कहत रहन कि दखिनहा ललका तोहरहू चली चलियो। अउ सजवे का पहुँची सब जनी। अच्छा बड़की जीजी हमरे नंद हई देखो, अक्को जनी नाई अउती बिना बोलाए। वह रक्षाबंधन के आए रही तब से आई नाई है। अरे बड़की जीजी तोहरे सब यहाँ बैठी हो बहिनी चिंते, चलबू नाई का मेलवा देखे? आ तोहरे नंद लोग का देखी था कुल गेदहरन का तैयार करे ही, अपना सब जनी मेला देखिहैं कि लड़कन का रखइहैं मेला मा। उहे वही ललका तब की मेलवा घटिन, एन्हे हेरो ओन्हे हेरो, ये हेराई गए वो हेराई गए, अपने मन का मेला देखे थोड़ी ना मिली। जाओ बड़की जीजी, उन्हें सबका जाए दियो, संघरी ना चलाओ। अबे हमरे तीनों जनी सपर के बाद में चला जाई। हाँ बड़की जीजी, वो ठीक रही, अगवा जाए दियो उन्हें सब जनी के, कह दियो चलो तोहरे सब। चलो ठीक है ललका दखिनहा, जाओ तोहरे सब तैयार हुओ, नहीं हमरे जाती तोहरे सबका मेला छूट जाई अब की। अरे बड़की जीजी, चाहे जौन हुआ, मेला तो नाई छोड़े का है। देखो रे, कुल मिला एक साइड से चलो, पूरा रहिया छका चलत हो, गाड़ी मोटर आवा जावा करत है। अरे दीदी, जान परत है कि हमरे सब छगड़ी चरावे जावा जात है। देखत है पूरा सड़किया छकाए हन कुल मिला। जहाँ इन्हन का लइके जाओ, तहाँ ऐसे कचुआई दियत है इन्हने। अबे मेलवा में कचुआई दिहे इन्हने। कौनो चश्मा मांगी, तब कौनो गुब्बारा मांगी, तब कौनो गुड़िया मांगी। अब भौजी लोग का देखो, कहीं हमरन का के लइ लो गेदहरन का तौले चलो हमरे पिछवा आइत है। अबही देखाए नाई परी एक्को जनी। अरे दीदी नाई जानती हो, भौजी जानत ही अब गेदहरन का सम्हारे के परी मेलवा मइहाँ, वही खत्ती नाई आई है, अब पिछवा आई है, अकेले घूमी है पूरे मेलवा में। ए मम्मी, हमें कती चश्मा खरीद दिए। चुपाई मार मार चलो राही मइहाँ, हाथ पकड़ लियो सब जने सबका। अबे मामी मेला में पहुँची है तो मामी से कुल चीज मांगो सब जने, मामी ढेर कुल पैसा लइके आवत ही। हाँ, हमहू मांगे मामी से, मैं नानी 100 रुपया दिया है। हमहू पायन 20 रुपया, हम नाई पायन एक्को रुपया। का करबो सब जने रुपया? चलो मेला मइहाँ, अबे कहूँ फैला जगह दिया के बैठाई दी थे इकट्ठा सबका। मूंगफली, जिलेबी, खंचा, फुलकी, जौन खाबो तौन खरीद खरीद ला के वहीं खियाई देबो, लइके चली आइब घरे। देखो मेलवा देखाए लाग, माता जी पहुँचे वाली ही मेला मइहाँ। और चलो सब जने हाली हाली। हाली हाली चलो, हाली हाली चलो, माता जी के संगरी धइले। देखो टराली पे जात ही माता जी अगवा। बड़की जीजी, मेलवा तो लाग है बहुत करिए रे, लेकिन तोहरे नंद लोग कहाँ गई गेदहरवन लइले? देखात नाई ही एक्को जने यहाँ। आ जाओ ललका दखिनहा, छुट्टी तो मिला है गेदहरा सम्हारे से। आ झिनकू बप्पा अप्पा नाई देखात है, उनके सम्हरन से अगवे निकरा है टराली एक पिछवा। आ चलो बड़की जीजी, हमरे सब पहले घूमा उमा जाए। घूमब तो बाद में ललका दखिनहा, पहले कहूँ चाट चाउमीन वाला दुकान हेरो, चलो पहले खावा जाए। 9 दिन से तरस गए जबान। चटर पटर खाए का। पहिले खाइ लिया तबे कहूँ हिलब। चलो जीजी चलो, हो देखो है कोनवा लगाए है चाट फुल्की वाला। हाँ जीजी चलो, वही ओरियन माता जी हैं सब जनी। चलो चलो ललका दखिनहा, चलो गोड़ वोड़ धइ लिया जाए माता जी का।